अरे त हमहू जब तक जियब तब तक तोहार घर दुआर मुहार सब साफो रही। साफ रहे। आ देखत यार, दसन साल से छेना छेना चलावत हई, मारे घिसाए दे एकदम कि नाहीं तोहार। का हमार घिसाए दे है? सिलिया। हाँ। ले, तिल चकरी जाँच ना ले, आलू ले ले, एक ऊँची ले ले। भौजी लेबू कुछ ये? झाड़ू वाला आए है का? जाई ले ली माई। हाँ। झाड़ू वाला आए बा, जाई झाड़ू ये ले ली का? आ, का लेबू? 4-6 महीने चलत है तो है। 4-6 महीना का जौन हुआ, तहार मुद्दत चले तबे इतनी नीक झाड़ू बेचत है, और हम वही से झाड़ू ले आई थी जब देखा तब। हाँ। हाँ, हाँ, कह के तो का सब जन हम जात ही ले। भौजी। हाँ। माई सही कहत यहाँ। का सही कहत इनके सबके यहाँ? झाड़ू एकदम बेकार होत है। ये सब झाड़ू जिन लिया। कौन झाड़ू नीक होत है, हम बताओ? बाजार से ले आते तारे वाली। तारे वाली लाओ, तो तारे वाली से हर जगह ना बहारा जाता है। अंदर अंदर जौन आटे, ये फूले वाली झाड़ू से बहारा जात है, तारे वाली से दुआर बहारा जात है। तो का कुछ पता ना रहा करत, बोला ना करा करा, हम जाते ही। ए भैया, यहाँ आवा झाड़ू वाले तो। बोलावा तो, हाँ, जाई तो। देखे में तो झड़ुइया नीकिन बाटे। वैसे तो नीके नीक लगबे करी भौजी, जान नहीं, लिया। यार, तू सब ले, हम आपन चलते हैं, अपन काम हाँ, करें। जा, तू चले जा, हाँ, तबे ठीक है। तो का तो तारे के झाड़ू नीक लागत है। ना, ई लौंडा बहुत आग लगावत है। अरे, हमार देवरवा आटे, कहत रहा ना कि एका झाड़ू का करे लेबू? तो का हम तारे के झाड़ू ला दे। बताओ, तारे के झाड़ू से कुल बहारा जात है? अरे, कुल नहीं, का हुआ, तू नहीं लेती है, जानत ना नहीं हमका। हाँ, तोका जानता ही, तुहिन से तो लेई थी, तुहिन से सिल जाँत छनाई थी, तुहिन से सब चीज करी थी। अगर ये कितना मुलायम है, का देखा। हाँ, झाड़ू तब की बहुत मस्त लाए हा। झाड़ू वाड़ू तोहरे बरे छाँट के का धरे ही ना बिक हो तब्बे। हम तोहरे माई बरे देखे झाड़ू ये निकी है, एक आँख खियाऊ निकाला, एक आँख बैठी। हाँ, ठीक ही है। अरे बुढ़ापा उढ़ापा की सब ना दिखावा करा, सब उनका सब एक आग लग जात है। हाँ, वो तो कहती रही कहीं दिन ला, लेकिन अब बैठी यहाँ का करो, कहीं भी ना कहीं देखा, अपने मर्जी करत है, पूछिस ना वो जाए हमसे। सर पतवन निकाल के लायक भारे हैं, वो सब दिन जानत है। सीधे जरूर से ना खड़ा हुआ चलत रहन इनके सबके जमाना राज में। देख ले झाड़ू ठीक बा ना? हाँ, झाड़ू ये ठीक है, कैसे देता है गोहूँ चौरे पे कै किलो में कैसे देत? अरे जौन तू दे देबू। आए जौन देखा, का? किलो उलो भाव नहीं भाई। अब हम तो 1 किलो में चार ठी लेत रही। 1 किलो में चार ठी? हाँ। जमाना चली गए। जमाना गए, जब रहा तब रहा है। हाँ, वही हाँ। भाई महंगाई गया, देखा 100 रुपये की झाड़ू बा एक ठी। 100 रुपया का है? हे, ये जौन तरवा लगाए के बांध दे आप पांठू? हाँ, तो डंडिये का तो सलाइक लगाई बाटे, का ना देखा दिया, तो का निहुरे के न पड़े ढेर। अहे, देखा, ई हमका लागत ताजी ताजी है भाई, खाइयो आ हरियर क्या है, और जब बाद में चुचुक जाए का, एका फिर कसाई आउबे तू का? अरे तो तूहू चुचुक ढिला जाबू, तूहू सब दिन ऐसे न रहबू। अच्छा, चुप रहा, तू कैसे बोलत हा? तू झाड़ू बेचा है, हम तहा ग्राहक है, ग्राहक से ऐसे बात कीन जात है? बतिये हम का कहत हई, हम तोहका कुछ अउर का कहत ना हई, मनई बुढ़ा जातन तो चुचुक नहीं जातन, ढिला नहीं जातन। हाँ, तो मनई की बात करा ना, तो यो झुरा, यो झुरा जे, यो हो जे। हाँ, तू तो हमका कहत हा ना। नहीं। अच्छा बताओ, माई सही है कि नहीं? सही है। ये तो बिना झाड़ू ओड़ू जे है, जुन भैया का के, ओ मेहररुआ मरे दे के चला आया, तू यार कैसे खुल गया? अरे यार, खुल के हो यार, झूठ ना बोला, देखा था पांच पांच जगह भौजी बांधे का तो खुल जाए। अच्छा। ना, अगर भैया आ गए तो हम बता दे भौजी लिहू जिन। तू तो झूठ बोलते है यहाँ। यार, दिमाग ना खराब कर, समझे कि नहीं, हमारे ग्राहक ना भड़कावा। दिमाग कौन खराब करे कि यार, तू तो कहती झूठ बोलते है एकदम, मेहरारू हमका कह के गई झाड़ू मार खुल गया है। अरे, वैसे नोच के बहा दे हुए तो हमें, जैसे तू है ना, वैसे तो हम मेहरारू अच्छा कुटाई, समझे, हमका ना बतावा। तो हम कहती भौजी झाड़ू ओड़ू लिही जिन, जौन कहा के साफ बता दे। इनका पहले बहिवा देना, हम आउजे झगड़ा ही। चला जा हियाँ तू बस भलवंशी से। का जानी कैसे कैसे मनई यहाँ। ओका बतावत ही। हाँ। जब हमार चीज गया, 50 रुपये चीज, 10 रुपये मांगे दे। अच्छा बैठा भैया, तोका बताई हम। मार खाटी अपना बैठा ना, तोरे माई वहाँ लगा देंगे, कुछ जानती ना इनका। कहा तही हम केहू के भड़काए से भड़का बना, एका जिन तू सोचा, झड़ुइया तुहिन से ली थी, झड़ुइया तुहिन से लेबे, सील चकरी जाँत तुहिन से छनाई थी, तुहिन से छनौबे। तो? और चाहे जे आई जाए झाड़ू लाई के सील छनवा, हम सिलौ ना छनाई। चाहे हमार जौन आटा हुआँ चिक्कन होइ जाए, प्लेन होइ जाए सील, लेकिन छनाइत ना सील। हाँ, इहे यार विश्वास। तोरे हमर, तू विश्वास हमरे ऊपर करा तू, हम तोरे साथे विश्वासघात ना करे। हाँ, हाँ, सही कहा था भैया। माई जा पैसवा ले आवा था, पैसवा ले आवा तो झड़ुए ले ली। हाँ। ना? देखत गया। हमरे साथे तू विश्वासघात ना करती, हमहू तोरे साथे विश्वासघात ना करी। हम केहू के ऊपर विश्वास ना करी। देखा था, सील और जाँत और चकरी और झाड़ू, सब सील तो तुहिन से छनाई थी। झाड़ू मान ला ना होता बाएं बकरा तो केहू दूसरा से ले, लेकिन सील हम तुहिन से छनाई, चाहे चेकनै होइ जाए हमार सील। देखत यार, दसन साल से छेनत छेनत चला आवत, मारे घिसाए दे एकदम कि ना कहा। का हमार घिसाए दे? सिलिया। हाँ, तो यस कहा सिलिया। अरे तू भाई, मतलब देख ले, क्यों छेनो तू ना, हमारी चिन्ह जाओ, देख ले। ऐसे धनिया उनिया दे दे, एक दाल ओढ़ा लग जाओ, लौट जाओ, सट से बन जात कि ना एकदम मसाला। हाँ, ऐसे जान ला, ऐसे का, एक से दुई दांत फेरे के ना होता, तो एकदम पिसा काम करी थी, यही बारे हम तोरे साथे विश्वासघात ना गए, लेकिन ये जो ससुरार है ना, इनके सब भड़काएम दी ना आऊ। नाही, मन के भड़काए ना, अउ का हम कौनो चूतिया समझे है का हमका? तोहरे गाँव में हमहिन से तुहिन से जम्बो करत ही है, जान ले। और केहू जमत ना है हमारे गाँव में। हाँ। लई नहीं जाई। नहीं, तहार झाड़ू जब हम लई लेत ना, तो खुलत ना, जब हमरे खिए के रिश्तेदार आवत है ना, तो ऐसे धरी ओरी रहत है, कहत ही, "दीदी, झड़ुइया कहाँ से ली? तहार झड़ुइया बड़ी अच्छी है।" कहे, "भाई, लंगड़ा कुरुआ के जने हैं, आवत है, हमार उनका बहुत जानत हो, तो बहुत जबर जौन आटा विश्वास है उनके ऊपर।" बतावत है, एक बार बेचे को तो न जानी कब को बेच के हो। लेकिन तब वो नहीं, हमका एक पैसा ले, हम एक पैसा ले ही। हाँ भाई। ना ले ही पैसा, लेकिन हम तोहरे बरे लेके आए ही। मतलब हमार बात जहिया तू रखत है ना, तो हमरे बरे बचाए रहे है। अब ये झाड़ू अगर तू ना ले ही मौके पे, तो बताओ हमका, हमरे मन में का होई? भाई, दुख तो होबे करे, तकलीफ होबे करे। तू ले लिया। साल भर में तो उसे चार ठी लेबे करी थी। हाँ। और जौन हमरे बारे साल भरे में तू चार ठी झाड़ू धरे रहवा करा, साल भरे में एक ना सील चकरी छेन देवा करा, हम जान ला साल भर एकदम आराम से। 4-6 हजार झाड़ू में जान ला छांटत रहे कि कौन नीक निकल गया, जौन नीक निकला ऐसे पछाड़ दी। भले करत है, भले करत है। जान ला कि जब भे जियब तोहरे हाथ एक झाड़ू आ तोहरे जानत हो तो सील चकरी छेनी हम बाय परब। हाँ, बार बार खोदियारा तू मारा तू। अरे, झाड़ू बढ़ने तोका दिक्कत ना हो देब जब तक जीबे। हाँ, तो यस कहा तू तो हर बात उल्टा ही बोलत है। हमार घर दुआर साफ हो जाए भैया, तो का करब हम जौन आटे? चला ठीक है, तोहरे बूढ़ा देखात ना, ना पैसा लावे के कथन मुने उने खन के का करत? नहीं आवत है, ये संदूकिया में रखा थी, निकारन समय लागत है। अच्छा, वो तो संदूक रखी है। हाँ। ये बुढ़ापा मनई यहीं चल जी हैं और हम सब देखा ये गोल्लक में नहीं रखे, डायरेक्ट एटीएम। माई पैसवा लेके आवत है। का जानी ये आ गई। देखा तो हा, तउआन में बाहर चली गई दूरिये से। ओते तोहका देख लेती दुआरे आए हा झाड़ू लेके ना, तो उनका मुँह उनका कह दे ढेर दिमाग न लगावा करें, उल्टा ना समझा करें, ठीक है? तो तोसी का मतलब है? तोसी तो लाओ पैसा दे अब। हाँ, हम दे तो तुहिन का का हथवा से लाई है? तोहार बात व्यवहार भाई पैसे से रहे। अगर पैसा देत रहबू, बढ़नी देत रहब। हमरे मेहरारू लड़कियां, सीधी बात। हाँ, तो का तू हमका फ्री में दे देत है का? बात व्यवहार उ होत है कि जौन दू चार ठे फ्री में दे दिया, जैसे दू चार ठे ली नहीं तो का दू ठे फ्री में दे दिया, उहे होत हमार तहार बात व्यवहार। अरे तो तू तो जाई थी, देत है, तै ठौर पैसा गिन के ले लेत है, तो हमार तहार कौन व्यवहार वही रह के बा? अरे तो व्यवहार तो कमाते ही, अरे इतना तोड़ भी नहीं कह सकी थी, एक दू झाड़ू कह सकी थी, ले। वाट तू कह देबे, जानत हो, इही से कहत हन कि जो ले, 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 तोहरे बिना झाड़ू कहाँ पूरी पे आके झाड़ू किया, लेकिन लड़किया मेहरारू हमरे वहाँ। अरे हाँ भैया, लड़किया मेहरारू, लेकिन एक आध खेत मनई दे देत है। हाँ, तोका दे दे ना। हाँ, दे दे। बोलावत रहू, अब हम खोजतो तो वही। हाँ, तोका खोज तो करे रहा, अब इतना तो ऐसे हमारे साल में पार हो जाए, जा फिर। चलो, हाँ, भौजी, जा। दू चार दुआर, हाँ, बेच ली, 10-12 किलो बची है, बेच ली। जा, जा, ओधन भारिया आया, सिल्लिया मा छेन दे हरज के तब। चला फिर, कहाँ छेने जाई लागे? नहीं, अबहीं ना, अबहीं बाद में, अबहीं मेरा समय ना आए ना। चला, ठीक है, जा। हाँ, जा, जा, जा। मेहररुआ फंसाए पाए है, कम से कम नाही ज्यादा बिकत, यही के लहाए है, यही पगलान रहत है हमरे चक्कर में। हम इनसे खरीदत है, देखा बा। 50 रुपया के झाड़ू, 100 रुपया में दे के आवत है, एक खेदा दे जाए, वो मूस काटे रहे साले के बेकार, हम दे देनो, हम फंस हैं, ऐसे लहाए रहब, यही घरे से हमारे बरकत होत रहे, गाँव दुनिया तराई, मतलब, हइये ना, ना, ससुरार है, नहीं लकड़ी लगावे, इनके कहते कभो लौक न जाब, झाड़ियो ना, सारे पूरा गाँव में गंधवा दे, चली 10-12 ठी है, ओके पूरा उन्होंने निकल जाई।